का करी बहिनी, एतना जीव कचाई गए है, एतना जीव कचाई गए है कि काउ बताई। यह मर्दे कहिया रोज मछरी मुर्गा, मछरी मुर्गा, अंडा रोज चाही, रोज चाही, 30 दिन चाही। एकदम राम दे गिद्ध होई गए है बहिनी, गिद्ध होई गए है। राम दे बताई थे, अइसन मनई तो हम कहूँ देखे नाई, अइसन तो कहूँ देखे नाई। का बोलत है, सुबहियो गोस मछरी चाही, दुपहरो गोस मछरी चाही, सझो गोस मछरी चाही। और कहूँ नाते बाते हियाँ चला जाए, अगर गोस मछरी ना पावे ना, तो मुँह बिचकइहैं कि हमें गोस मछरी नाई खवाइस। का हो, ई गोसवा बनावे से पहिले वैसे पूछे के परत है का? अच्छा, ई बताओ, अबहीं एतना कुल लेके आए हो, धई के गयो है, अब ई कहाँ से लेके आए हो? ई कहाँ से लेके आए हो? उठाए के अब हम कुल फेंक देब छर्र से, दियो बहर में जाए के परी। हाँ, ई हमरे बस की बात नाहीं है, हम बनाए बनाए के दे पाइब। हाँ, खाओ और चाहे धंसई जाओ। देखत है भैया, अगर घरे मेहरारू गोस वोस ना खाए ना, तो यार बड़ा नरक होइ जात है यार। देख लियो, कतनो जीभ लुलुपात हुए, लेकिन ये मेहरारू ओका समझिए नाई कि जब मन कहत है तब कतना मन कहत है। एक बात जान लियो झिनकू बप्पा, ई कुल हम बनाए उनाए नाई पाइब, हमरे बस की बात हैवे नाई। जानेउ, पता नाई कान काहे हमार जियरा एतना मचलात है जैसे उल्टी होइ जाई, एतना तेज ही गन्हात बाटे, पता नाई कान कैसे तू एका खाबो, भला भे नहीं का नास पीटू। देखो, बनइबे हो तो बनाओ, नहीं सुखो के बोलाई, ओका हम पहिले में बोलाई लिए वही, लेकिन सार ज्यादा खाई लिया था चोरी चोरी, तो हम कहे रहे जो घर ही बनवाई लिए, अकेले खाई। नाही, नाही, एक काम करो, ई एका लइके जाओ, वही मड़हिला में बनाओ, सुखे भैया बोलाई लियो, ठीक है, वहीं बनाओ, दोनों जने खाओ। अच्छा, तो एक काम करो ना, कितने बार मसाला वसाला नीक के पीस देतो, और रोटी, तीन चार रोटी फजले बनाए आज, आज कायदे के तूरे के रोटी। चलो ठीक है, अच्छा, हम रोटी वोटी चली था, 10 ठो पोई दिए बाटे, और एका लेके जाओ, लेके जाओ दादा, यहाँ से लेके जाओ, ही मड़हा में बनाओ, लेके जाओ। अरे निरहू भैया, ई एतना बढ़िया बना है ना कि महर महर महकत बाटे। अच्छा, आपन पीठ ठोके बाद ही मा पहिले खाए ले, नहीं बे केहू जब आई जाई तो मजबूरन पूछे के पड़ी। हाँ, केहू खड़ा रही तो कैसे नहीं पूछा जाई, पता चली तेई धमक जाई कुल। बनवारी भैया, तुहें पूछे को तू पूछ लिहो, लेकिन हम अपने हिस्सा में एकर तो ना पूछब ऊछब। हम आपन हिस्सा निकाल के अलगे धइ लीत है, और तू अपने हिस्सा में से खवाओ गाँव जवार के। सरहू, आए हमरे ही छपरा बोलत हो, थोड़ा देर पहिले बोले होते हो, तब तक तू बोले लायक न रहते हो। अरे बनवारी भैया, तू यह कुल बटोरी के लायो है का? तो मने सारे पैसा कहाँ हमरे लगे है? रोज रोज तो कहीं भी गोस चपाई, पैसा खर्च कई के। जे हमार खेते में गए, चरीन हमार दाना, ते जान लो गए काम से। अरे दादा रे दादा, कहाँ कहाँ बपाई? तो ई तुहे सूंघे के कहिस रहा कि तू आए के सूंघो? जब जानत रहे बनाई जात बा गोस, तब के कहिस रहे आई जाओ? अरे आए रहन पूछे कि और रोटी वोटी ना घटा हुआ है, पूछ ले से जात रहन ललका घरे दखिनहा से कुछ काम रहा, कोनो हियाँ हम पूछे नाहीं आए रहन। सोचन कि लाओ तनी भरे से जाइत ही तो लगे हाथ पूछ ले कि रोटी वोटी ना घटा, अबहीं तो सब खा ही नाहीं चालू की हो। नहीं, नहीं, हमें पता है तू मन ही मन ललचात होबू। हाँ, कि एकदम पूछ ले तो खाई ली। नाही दादा, नाही, तोरे सब खाओ, हम नाही खाए, खाओ का। अरे भौजी, एक्के पीस खाए के देखो, मजा आई जाई भौजी, मजा। अरे नाही भैया, हमें दादा वका हाथ नाही लगावे का, खाए के तो बड़ी दूर का बात है। अच्छा ठीक है, झिनकू बप्पा हो, खाई लिहो, नहाई लिहो, और वही बहिरे वसारे में खटिया बिछाई लिहो, अंदर ना हलो, घर पूरा ना भर भ्रष्ट करे, एक बात तू जान लिहो। भैया, इहे तो खात भर जतना नीक लागत है ना, ये मेहरारू नौटंकी करके उतने बेकार कइ दिया थी। हाँ, अब चलो दुनिया के काम करो। सुखवा आई तो खैर बर्तन वर्तन माज ली, नहीं कहो बर्तनो माजे के पड़ता है हमें। ओकरे बाद अब 4 दिन नहीं मिली खाना, पते दिन खियाई है, खाना न मिले खाए। तो मने खाना तुहे के नाई दिया था हो? नहाई लियो, का बोलते, 4-5 दिन पतरी में खाओ, ओकरे बाद तब फिर थरिया मिली। और दोनों टाइम नहाए का झिनकू बप्पा, एक बात तू जान लिहो। देखो, कहो तो खाई और कहो तो ना खाई, ये ठंडी में कहो दोनों टाइम नहाई, ई ना हो पाई हमसे। देखो भाई, जल ही जीवन है, हम जल इतना ना खर्च कर पाई। तो ठीक है, तू जल नहीं खर्चा कर पाइबो, तो ये ठंडी में हम अपन रजाई गद्दा नहीं खर्चा कर पाइब, वहीं अपन बहिरे सोयो। कौनो बात नहीं है बनवारी भैया, वही भुसैलवा में भुसवा खाली हुई के थोर बहुत बाटे, वही महलिका अपन सोयो 4-5 दिन मौज से ठाठ से। भसैले नहीं के, वही में कुतुनिया बच्चा दे सारे काट ली की रही। ठीक है, अच्छा तोहरे सब खाओ, हम जाई थे दखिनहा ललका से तनी भर मिले, कुछ काम है। अरे भैया, ये मेहरारू ना अतना छछंदी हुआ थी कि काउ कही। अब देख लियो, अपना तो गई पंचायत करे, हमारे सब पर हुकुम लगाई गई। ऐ चलो भैया, चाँपि के खावा जाए। सुखे चलो खावा जाए, ना भाई इहो ठंडा जाई तो इहो नोच नोच खाए के पड़ी, ना यहरे मजा आई, वहर तो सजा भुगता ही खाए। ए ललका, ललका हो। हाँ जिज्जी, हाँ, आई गए, ये माठा महत रहन जिज्जी। 4-5 दिन के काम कौनो नाई है, आए रहन तनिक भर माठा खरती हमहू। दे दे तू हमें एक जग माठा, बहुत हमार पेट पिरात रहा। अरे ये हमार जिज्जी, तुहें मांगे जरूरत परि गए? ई कहिया से? अरे सोचन ना है महि ली मठवा, ओकरे बाद पहुँचाई देई जिज्जी हो। सोचन लाओ जिज्जी जल्दी जल्दी महि ली, ओकरे बाद बड़े जने होइहैं, बड़की जिज्जी होइहैं, झिनकू भैया होइहैं, खाए के जुनिया पर लाओ पहुँचाई देई एक जग, अपन खाए पिए। अरे ये बहिनी काउ कही, वन्हे माठा कूठा वह नाई खइहैं आज, वह दादा उनका मुर्गा मुसल्लम चलत बाटे, खात है, बनाइन वनाइन है सुखे भैया वनहू, आ वही मड़हला महिया ई किनारे आपन सब लोग खात पियत है। हाय रे हमार ददई जाओ बाप, अब का बताई है कुल खात पियत है, का बड़े जने खात है जिज्जी? अरे हमार बहिनी, वह पाई जाए तो कहो 24 घंटा में 30 घंटा इहे कुल खाए। ए ललका जिज्जी, ललका जिज्जी हो। हाँ बहिनी, के हुआ? ये अंगनवा में बाटी, आवो। अरे जिज्जी, हमहीं रहन, तनी हम्मे थोड़ेक माठा दे देतिउ जिज्जी, और तनी भर घिउ दे देतिउ, हमार बिटिया उहे रोटी में लगा के खाई। लई लियो दखिनहा बहिनी, लई लियो, महा कौन बड़ी बात है। वह मठवे तो महत रहन, कहन महि लेई, बड़की जिज्जी हियाँ पहुँचाए दी, तोहरे हियाँ पहुँचाए दी। आ लुटावन बाबा का पतुआ आए रही, वनहू हियाँ दई दे, पुरबहा आए रही कि हमहू दई दिहो, तब सोचन वनहू हियाँ लाओ पहुँचाए दी एक लोटा। तब का करब बहिनी, धई के खराबे होई जाई बहिनी, तो कहन लाओ महि के सबके हियाँ पहुँचाए दी, अपन पी खाई ले हैं, खतम होई जाई। हे बड़की जिज्जी हे, बहुत दिन होई गए, 4-5 दिन होई गए जिज्जी, सागे के नाई गवा गए। अरे जिज्जी, विश्वास नाई परी, हमरे जेठानी पटीदरिया में होकर। अरे हमारे जिज्जी, पता नाई कौन कहाँ से एक एक बित्ता क बिथुआ, जैसे पूरा तोहरे अमुअला। हाँ जिज्जी, लइके आई हैं, काटी हैं। और हमारे जिज्जी संझा सुबेरे साग, संझा सुबेरे साग दाल जान लो बनत होई सुबेरे, बाकी साग, साग, दोनों टाइम साग हमारे जिज्जी। अब बहिनी कहे के नाई चाही, उनके बिटिये ही दुई ठो सयान सयान हैं, अपन दौड़ के गई लपक के खोंटि लाई, और हमरे पायो है, तोहरे पायो है कि घर के कई लियो तब जाओ साग पात खोंटे, ठीक है। और लुप भर एक दिन हुआ था, लुप सेती दिने खतम होइ जात है, तो बताओ कौने मेटुक सेती जाए पावा जाई बहिनी हो। हाँ जिज्जी, उ तो बतिया सही है, लेकिन जिज्जी आज तो नाई, लेकिन बिहान सौकेरे काम कई लिहा जाई जिज्जी, और चला जाई खोंटे। हाँ जिज्जी, राम दे, यह साइत ना साग पात खाए मिले तो कौने साइत। अरे जिज्जी, पार साल हमरे बहिनी जी रही, अरे विश्वास नाई परी जिज्जी, ऐसे खोंटि लावे और धोई का चूरई का धई देई, नमक डाली कहिया, और लहसुन मरचा का तड़का दई का यो छौंकी हमारे जिज्जी, ऐसे महर महर महके पूरा घरा। और अरवा चाउर बनाई, नौका चौरा हमार जिज्जी, एतना नीक लागै ना, एतना नीक लागै कि खाए हमार बूढ़ा उढ़ा राम दे पेट फाटे के नाई डराए जिज्जी हो, एतना परसिंद है वन्हे। अच्छा हे बहिनी, चलित है, नाई तो झिनकू बप्पा ही आज खाइन है गुअस, ठीक है, मुर्गा के। बहिनी सारा घरा वे भर भ्रष्ट कई दिया है, जीव के लाग है हमार बहिनी। हम कहन दौड़ के चली जाई, तनी ऐसे जनाई देई, लग गई जाई है तो बहिनी पिंकी से भेजवाई दिहु हमार बहिनी। चली नाई तो कहूँ हल जइहैं घरा में तो बतइबो नाई करिहैं कि हला रहन। तनी घरे साफ सुथरा कइ लेब, लिप सैंत दियब। हाँ जिज्जी, हाँ नहीं ठीक है जिज्जी, चलो हम अब भेजवाई दी था, नहीं तो अपने लेके आई थे।